हमको कूड़ा लग डकाओ जीजा, ना डाक पाओ। चलाओ, अच्छा। अरे भाई रे, खड़ियो, खड़ियो, देखत होई का कही, खड़ियो, खड़ियो तो देखत होई का कहे, खड़ियो जल्दी। खड़ियो। अब राम तनी एक बीरा सूती खाई लेत देखी, चाहे समझे नाहीं आवत भाई, ये जिंदगी नाश भाई बाटे के चक्कर में। अरे दादा, दादा, अरे, ये दादा। सूतिया चुक गई, चाहे तनी बनावे का लागे, देख बीरा, जेन यहाँ यही बड़का बड़का जीभ निकाल के, दादा तनी एक बीरा तनी हमारे बढ़ाए, एक बीरा तनी हमारे बढ़ाए, सारे शर्म नाहीं लागे, 2 रुपया सूती ले रे, शर्म नाहीं लागे, दादा बढ़ा, दादा बढ़ा, सारे जना ये फ्री हमार जाए। अरे राम, दादा, दादा, यह जिंदगी नाश भई बाटे। ये आजकल जमाना, ऐसे गाना चला है, समझा जिन, देवरा ढोढ़ी चटना, ऐसे ऐसे गाना चला न, सारे सारे मुँह खोल खोल, जीभ निकाल निकाल निकाल, बड़का शान सुनत रहते, ढोढ़िया चटना। देखे सारे ना कोंडवा कहाँ बाटे, एका कर, जब से कर सार सढ़ुआइन आइ गई बाटे, वो सढ़ुआ ले चिपका रहे भीतर में। अरे देखी, देखी दादा रे। अरे दादा, अरे देखी कहाँ बा एनाकोंडवा? एनाकोंडवा है रे, ए एनाकोंडवा, ये बुजुर्ग सा चुड़िया घुसुआ रहा बा, देखाबो करबा कहूँ से। अरे सा एनाकोंडवा बाटे, अरे का बताई दादा, बस ओई। चला घूमे आई जाने। जीजा। हाँ। एक हफ्ता तो तोरे खिया हम आई, लेकिन हमका भी अपन सरसों वरसों तू ना दिखाए है। चल दिखाए आई, बहुत तो थक कर रहे, लेकिन सरसैया में देखे। अरे एनाकोंडवा। हाँ बाबू। अरे ये कहाँ सढ़ुआइनिया ले घुमावे जात है? जाती बाबू रे, खेत वो देखावे चाहत रही। अरे खेत का, अरे ससुर इतने सुअर सुगर जना ऐसे माल बनाए हैं इनका सढ़ुआइन के, जना साला जयमाल पर जाती हैं। सुना बाबू, अरे दादा। हमरे सढ़ुआइन कुछ बोला जिन ज्यादा। अरे सढ़ुआइन पाई गया ससुर बाबू भूल गया। अरे दादा, दादा का बताए तोका, हाँ? कहाँ लिया गया था ये का? दिखावे? हाँ। अरे ससुर, वह गाय पड़ी बाटे, गाय वो कोनो नाहीं डाले के, तू हियाँ बाटा। माई कह दे, चलाई उलाई दे। अच्छा, जा, जा ससुर है, करबा अपने मन के ससुर है। तू रहे ना, अपने जवानी में अरे, घुमावत हो। अरे जा, सारे, जा, जा, जवन करबे, अपने मन करबे, सारे, जा। देख, आलू खेत हमारा है, देख, अबे खोदे रही माई आई के, देख कुल छुटा बे, ना, ना, ना बे। जीजा, तोहरा लिए बहुत छोट छोट वो। का कहते हैं? कुछ ना जीजा, ये लुइया हम बतिया करते हैं। तू का सोचे? हम कहे हमार वाला लुइया बड़ा छोटवार बा। वही वाला सोचे हो बत। हाँ। देख, ई बल्ली पेड़ है। हाँ जीजा। चार पाँच सिपाही में। और लंबा लंबा मोट मोट हो। हाँ। और ये अबे आलू खोदे के बा, खोदोबे? ना जीजा, हम बैठ के तोहर मुँह देखब ना, तो बहुत जल्दी जल्दी खुदाई जाए, तोहर चेहरा बैठ के देखब हम। नाहीं मन करा तो खुदवाए ले, बहुत तेज खोदी थी हम। ना जीजा, चलो जीजा, उधर घुमा ना खुदवाओगे? ना जीजा, चलो उधर घुमाए। डाक लेबे कोरा डकाई, नारी डाके के पड़े। ना जीजा, हमको कोरा लग डकाओ जीजा, ना डाक पाओ। चलाओ, अच्छा। अरे भाई रे, खड़ियो, खड़ियो, देखत होई का कही, खड़ियो, खड़ियो, तो देखत होई का कहे, खड़ियो जल्दी। खड़ियो। कहाँ पे रहे ऐसे डाक ले, ना डाक पाए। जाने? तू जीजा जान गिराया, हम कम जानते ही। ए, पागल ही है का रे, तो एकदम से। मेरे बारे में का लग गवा? ए, चुरकोटी। रुक, रुक, छोड़ाई दी नाहीं, कहीं इन्हन कहाँ गवा रहेन। हाँ, तू चपकावे के मारी जान गिराए के मेरे चपक जाई। छूटत नाहीं ने। देखा माँ बरवा उचारत है, तू पिरात है। इनमें लागे तेल, तब छूटे। कौन वाला? हाँ? कौन वाला तेलवा लागे? सरसों तेल, और कौन तेल लगाओ रे? हम सोची कौनो और तेल लगाओगे। चल जा घरे छोड़ाए ले, केहू न देखे। चला ठीक है। देखा, ऐसे करे रे, का अगवा लटकाए, कौनो नौजवान लौंडा मिली, तब छेड़छाड़ देई। ई देख, चला ठीक है, हाँ, ई दे। पानी मशीन है हमार। हाँ जीजा, तोहार है? हाँ। मस्त देत है। बहुत तेज देत है। अच्छा। लेके देख ले। ना जीजा, हम ना लेबे। ना लेबे? चला। नहीं। ये सब खेत हमार है। हाँ, हाँ, जीजा। ये कुल जीजा तोहरे यहाँ है? हाँ। चल ना, इधर बहुत छोरा लड़का आवत हैं, छेड़छाड़ देही। वाह जीजा, के है वो खड़ा बा? अरे, उ सब लीलगा हैं। जीजा, लगा सढ़ुआइन आई जाए, लई जाए, खूब घुमाई उमाई, बाकायदे मेला वेला दिखाई। हम आवत ही पेशाब करी घुआं से। हे भैया, जा तू, हम कुछ का हो जंगल में, का करत खेतवा में है? क्या हो तू? अरे भैया, हम भाई, ये ना जानतू का? ना तो जीजा लागी थी। तोहका त कबो ना देखे रहे। अरे सड़ुआइन, समझा करा। अरे हमका छुआ जिन मार, जीजा देखिहैं का कहिहैं। अरे कुछ ना कहिहैं, बड़का भैया है, कुछ बोलिहैं ना, हमरे ऊपर भरोसा करा थी का भैया? ना, तू हमका जिन छुआ ना। अरे। तोहर हाथ बहुत टाइट बा। अरे बाप रे, कैसे बोलत भी हमका का? चला, तोका बजा ले चली। चला। ना, हमार जीजा भाई का कही? अरे तोहार जीजा का करिहैं, ये इतना दिन बाद सड़ुआइन मिली। ए, अरे, क्या है वो? हाँ भैया, का? जीजा हमका ये छेड़त रहे। तू छेड़त है? नहीं, हट, नहीं भैया, हट, हट। अरे सड़ुआइन देख के नहीं। बता दे, ठीक बा। जा, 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 बता। बताई दे। हाँ। हल्ला कर दे। उन्हें को अंडवा के रखे, सड़ुआइन ले सब मार बताए बात। हाँ, जा, जा। जा, बताई दे, जा। तो कहत रहे कि देखे बहुत लड़के हियाँ छिनरा बहत रहे ना, यहीं पटावे लगी तुरंत। जीजा हमका भगावत रहे, ना भागे। आँखी मारत रहन का तोका? नहीं, हम कहीं हम लिया जाए बिना कहत रहे। कि मैं? ई गहुआ में। चली गई हो तो मन करत होत है। नहीं जीजा। चल, नहीं मन घरे जाने। चला, चला। ए, हाँ जीजा। एक ही चुम्मा दे देते। अरे जीजा, तू का कहत है, यहाँ से मारी मन उन्हें देख जाए तब। दाई बहुत मन करत बा। ना जीजा, देखा सब देख जाए, छुआ जिन मत, देख जाए इधर वाले। न देबे? ना जीजा, घरे में देबे अकेले में। घरे में? हाँ, घरे में। चल, चला। लेकिन तोका हम कहत रहे ना, हमका लग गिरा जे, भाई बाबू कहीं कहाँ लग गिरा रहे, कहाँ लियान रहे लगे का? बाबू के बताए देब, वही चुरकुट्टी और कहीं पूरा बरवा में लग गया। हाँ, कहीं तो हम कुछ करत रहे लागत बे, मुँह। ना कहीं, हम समझ लेब, चल। चला, ठीक बा। चल। ये तनी देखी भाई, गाय गोर कोई डाल दे। ये सही, एनाकोंडवा का सड़ुआई ना, ये वही पीछे पर सारी, ये दादा, दादा। अरे ये, अरे ये दादा। ये बुढ़ाई डाल शायद घरे के काम का, खेती काम का, ये दादा। बाबू पूछी कुछ बताए जिन जाने। एनाकोंडवा कहाँ तुमने करे? बाबू गोरे खेतवा घुमावे, इनका देखावे। घुमावे, काका, काका घुमावे। अरे चिकुट्टी उठ, कहो लग लो, लड़ा, लड़ा, का तो सारे? ए, वही बाड़ी चिरकुट्टी खेतवा बगलिए लग गया। ये इतना मुंह बराबर चिरकुट्टी भाई, बस सारे अंड बन सड़ुआनी रहे, कुछ भा होए तो समझ ले। कुछ ना। ना रहा भाई हम। उल्टा सीधा कुछ ना भवा बा। ये ससुर तोका का टाट लौंडिया हम चला जाए, बुढ़ाई जाए, हमार नाम ना करो बस तू ना रहा। तू बाबू, अपन बाबू होई कैसे कहा तो दूसर के का कान कहे? काहे? हाँ बाबू। तोका लाज शरम नाहीं लागत बाटे, ये जीजा जवान साथे घूमत है। बाबू, ये गए रहे, तनी मशीनिया लगा लग गवा। मशीनिया लगा लग गवा? हाँ। ये दादा, दादा, जाए, कहूँ वैसे नहीं लागत है, चिकन बाटे, ये का बताई, जब अपना सार लौंडा खराब बाटे, दूसरे बहिन बिटिया का बताई, हाँ? तैं दुई रोटी पोए तो तोहरे बहिनी बेटवा हुआ हियाँ बाटा, तू हियाँ घूमत हुआ, ये हुआ माई कई का हुआ, जाते बहिनी रोटी पोए खियौबे, और तू जीजा साथे खेते में घूमत हिया। लाज शरम नाहीं लगे, तोहरे बहिनी के बेटवा हुआ हियाँ बाटे, आज काल भई बाटे वो। हाँ? चुप रहा बाबू, बहुत बोलत है। ये बहुत बोलत है। घुमाई ना सड़ुआइन के। अब घुमावा चाहे जवन का ता सड़ुआइन से अंड बंड होए ना, बियान मऊ कह दे, हम कहे भाई तार जमार रहन, तार बिटिया रही। तोहरे नाम लगाऊ। अरे तू हमार का नाम लगाऊ? आजकल लौंडे से अपने कहीं अपने से फंसाई दे छिने। अरे दादा, जा, जा। हम कह दे, हमका आँखी मार रहे हैं। वाह। ये मारा कहाँ ने? ये जाऊ। सही बताओ, आँखी मार रहे हैं? हाँ, वही बात। अरे, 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 ऐसे, ऐसे। का तो ना हुआ? हाँ, आँखी मार रहे हैं। ये ऐसा का यार? बता दे, उल्टे बाबू, बता दे तो का। चल, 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 दो रोटी बना दे, दे। चल। दो रोटी बना। चलो। ये दादा, दादा। अरे भाई, जिंदगी खराब भाई बात है। फैशन में ऐसन आइल मेहरिया, आय हाय दादा, फैशन में ऐसन आइल मेहरिया, माई से गोड़ मिजवावे ना, बाबू से चूल्ह पोतवावे ना। ले खा ले, खा ले, खा ले। अब लागत समय काबू लाज चलाबू, हाँ? चला, अब तनके देबै, और खाए पीबे देबै। अब जब लगावल संझा होए ना, लाज चलाबू, ले बेड़ा, बेड़ा, दू तीन बेड़ा होरी देबै। दादा, दादा, का बताई? ढाई दे ये, यह सार लौंडा सार, लौंडिया ही मेहरारू चक्कर सार परेशान करेन हमहू सार। ए दादा, दादा। ये सार ऑपरेशन, ऑपरेशन फिर करवाई दे, दे। सार दू तीन दे, ये कर दे, दे। ये दादा। अरे खाई ले, उछरा जी हौदा में, नहीं लठिया दू तीन लाठी होरी देबै तोहर से, समझू नहीं। अरे दादा, अरे ये कौआ लागल, बोलब लागल, कौआ मेहमान ओहमान नहीं का? लगल मेहमान कहे रहन मरे ना आवे बड़े, ए ना हो ससुर, दिल्ली बम्बई जब जाता कहीं आ जाऊबे, आ जाऊबे, आवर नाई है मेहमान। अरे दादा, आवा एक आध दिन सही कुछ मेहमान सेहमान हो, दुआरे झाड़ू पियाई सियाई होए। अरे दादा, दादा, अरे राम। चले, चले, देख सुआ ले, जाए देख, खेते कियारी देख ले। ई कौन रास्ता में गाड़ी खड़ी कर दे रे? ये आवे जाए कि अबे पेड़ा ढोआत है। हाँ, गाड़ी रास्ता में खड़ा कर दिए ना, अरे दादा। का भाई, ज्यादा बोलबे कहीं तोरे बाप का है? अरे राम, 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 राम। चला भाई, अपने घर दुआरे, अरे दादा। अरे राम। चलिए देखी, रुक, तनी पिछोरा पेशाब कर जाए। अरे दादा। अबे छते बस आवत है, कपड़ा उतार के कह रहे नहीं, आओ आराम करे, कुल काम है करे के परत बे। हमका चाउमीन खाए मन करत बे, चले जीजा कह दे बीपू बजरिया से ले खियाए देते। लड़िया कहिए गलिया बाबा। का बे? जीजा हो? हाँ। हमका चाउमीन खाए मन करत, चला खियाए देता ना बीपू बजरिया से। खाना ना बन गया? अबे ना, चला खियाओ तो बना दे भाई। जे बनाया हो तब चली, भूख लगी खाई ले, तो चाउमीन पापड़ खाई लेबे, मंचूरियन खाई लेबे, राइस चावल खाई लेबे। हमरे भूख लगी, मऊ खाए के चलबे। तो लिया चलबे ना? हाँ, जे बने ले। ठीक बा, कभी लिया चलबे? 2 बजे। ठीक बा, चला। जे बनेल खाना। ठीक बा, जाते हैं।